सार हरा मेड़ काटत है, काटा बुजरक सार हरा, पेड़ रुख सहित काटिन आवत है। देखी तू सब कितना काटत। आवा सार हरा, डाँड़े का बात है। कैसे रे? डगरवा में काहे बिछाए है तैं? का करबा? हाँ? रोवाबे। का करबा? ढेर तैं हमसे रोवाबे। अरे? हाँ? ई तोरे बाप के रस्ता है? हाँ, हमरे घरे बा, हम बिछाए गोलरब। ई तोहरे घरे बा? हाँ। ढेर हमसे रोवाए दे बाप। अरे? ढेर हमसे बात जिन करे। तोहार बहुत गुंडाई होइ गई बाटे। हाँ? बहुत बड़ा तोहार रुतबा होइ गया बा। हाँ? अरे, छोड़ दे रे। खुल के मर गया बा, जान ले। का करबा, बिछाऊ। तोरे बाप के रस्ता है? हाँ, बिछाऊ। बिछाउबे? हाँ, ओ की जगह बा, एक की जगह ना जाए पावता। तो एक किनारे ना बिछा सकते? ना बिछाऊ। ना बिछाउबे? नहीं। बिछाउबे? हाँ, बिछाऊ। चल हटाओ खटिया। ना हटाओ। उठ। ना। हटाओ खटिया। ना। अरे, तू हटा, हट। ना। चल, चल, हट पहले। जा, जाओ की। चल उठ, उठ बता, उठ। अबे। चल उठ। ना हटाओ। तू रोबात जिन। बुढ़ाई ना, तोहार इज्जत करता ही तो बहुत तो इसमें चल ले। अरब जा। No, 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 no. एक ही झगड़ा, झगड़ा ना कर पाओ। ना हटाओ, जा, चल, जा। बुढ़ाई ना, तोहार बहुत गुंडाई हो गई। हाँ? तो खड़ी रहो पहले। जा, एक ही जा। ना, ना खटिया हटी। खड़ी रहो। खटिया ना हटी। जा। जा, चला जा। जा, की? लिखा ले कहीं? हाँ, हमरे दुआरे हम लिखा है। जा। तोरे दुआरे ही रस्ता है। हाँ, रस्ता। आ, तब रस्ता में काहे बिछाए थे? तो वह ओकी रस्ता जाता ना। जा ओकी रस्ता। ई मनई के आवे जाए के लिए बना तो हाँ, तो मनई है, ट्रक ना ले है, चला जाबा ओइसे। जा। बड़ा पागल है बे तैं। बुढ़ाई दाई इज्जत करते। हाँ, लड़ाओ। बहुत तोहार गुंडे भाई के। अब है बुढ़ाई दाई इज्जत करते, अरे, बहुत बढ़ जाता। अरे, चल बैठ। अरे, बैठ। अरे, जा होके चला जा, जगह बा ना हटाओ खटिए। आवा। अरे तो हमसे ढेर जिन रोबाए का जान ले। हम बहुत ढेर जिन रोबा, हम कमलेशवा ना ले। लठिए, भाई, घूर दे दे। आवा। तो जा होके ना हटाओ। बहुत धमाई करे हैं ये पटीदारे सारे। अपने जियत पे तो हम माछिन भी न कइ देब। रात दिन हम खेत बारी, इधर तालाब, पेड़ रुख देखभाल रात दिन करब। तो देखी ते ससुर हरे कैसे आवत, कहूँ पेड़ कटही, कहूँ मेड़ कटही, कहूँ का करी आवा। आज अपने जियत पे हम कभऊ इनका सार हरा खेते के अपने डाँड़े न जाए देब। मार के सार हरा एक वाथर कइ देब इनका सब काम। आवत पहिले तू सबे। सार हरा एकदम पल्लई कइ देहे है तू सबे। का सार हरा देखत है, पेड़ इतना बढ़िया लगाए है, ये सारे पेड़वा काट लइ जात हैं। एस दुश्मनी है, राम हो राम। इनका सार हरा तो बस उहै लाठी कमजोरी बाप, सार हरा एक्को जो नाई देखात है। आवा, जब हम आई थे मेड़े डाँड़े, तब सार हरा ना देखाई है। हमरे लायक ससुर पतन का करत हैं, चली घरे देखी ते। ये सब तो खाए पी दुन्नू परानी मरी जाई हैं। जिस दिन हम मरी जाब, वह दिन समझ में आए इनका सबके। अरे बाबू रहन, कभू मेड़े डाँड़े नाई गए, अब आज आवत, आज जाए के परत बे। अरे सार हरा, तू सब एक जने आए हैं, ना टाइम से खाना दे, ना पीना दे, उनकर ते और का बताई इनका सार हरा के हमें समझाऊ बेकार बे। समझ जाबे एक दिन बताई हरा खुदे तू सबे। जिस दिन हम मर जाब, वह दिन सब समझदारी आई जाए। अबे लड़किया है तो ओकर लड़किया समझ छोड़त है, लेकिन तू सब बहुत नादानी करत है। हमरे कुछ समझ में नाहीं आवत। अपने जियत पे ई ताऊ रहा, मरे के बाद तोहार सार हरे दिखाए ही। अटक के मर जाबे दुन्नू जने। चला सारा देखी का करत है। सुनत हू? का है? जितना घरे काम बा, हाँ। कुल निपटाई डालू। अब खाना पीने समय से बनाई डावा करा। अच्छा। अबहीं आवत होही बाबू, 10 बात तोहूक सुनइहीं, 10 बात हमहूक सुनइहीं। और जाते कुल चिल्ला तू। त का करी, अबहीं ध्यान हमरे आए, बताई देत ही, नाहीं त अबहीं हमहू बिगड़ा जाब, तोहू बिगड़ी जाबू। इतना डरात अपने बाप के? ए, डरात न होत त कही तोहसी। जा, हम कई डावत ही काम ने, जा। हाँ, काम निपटाई दहू, हम जात ही। ठीक। अबहीं आवत होई। आवत हन। आई गएन। का हो लायक? हाँ बाबू। का होत भैया? हाँ? का करत है बतावा? तू समझ नाहीं पावत ही तोहार हम। बोलत कैसन ना है तई? बाबू, घसिये काटे रही, उहे लेके आए है। एकरे बाद उहे गोरुआ छोरे ही, वहाँ चरत बाटेन। कुल कमो ये करत रहे, वह घास काट के वहाँ रखे ही बाबू, ले आई के। और वही घसिये जौन काट के लियाई है, देखत ही एकदम कोयरा ही नाहीं ने। हाँ? वो घसिये तय काटे कि तोर मेहरिये काटेस? काहे बतावत ना है तय? ए बताओ, तय काटे कि तोर मेहरिये काटेस? बाबू, उहई काटेस, हम कहे जाए लेते आए के हथे न। लई एक धरे ही, अब बाल खियावे के बा, और का करे के बाटे, काहे बिगड़त है तना? हमसे ढेर का ऐंठे त जिन, मारब मउर भाई सोझ होइ जाए तोहर। आ सीधा खड़ा रहे। ससुर काम करे है तू? कितना घास काटे है तै? ये घास काट के बताओ थे, इतना घास काट ले। जो खेते के, खेत कियारी लखबा न, और ऊपर से बतउबा कि हमें दुनिया का एक बात बाबू है ही करे, बाबू हउ करे। कुछ समझ में आवत तोरे? जे खेते लख, वैसे ससुर है रे परेशान करे, जो तई जो। जात ही बाबू। का करते है तई? तोरे समझ में ना आया, निकल इधर। का बाबू? का चुल्हिया में घुसुर का करत है? काम धाम ना तो का? हौदा खाली बाटे। ओ ससुर के नाती, ओ का करत रहे? तोहन दुन्नू मिला घर में का करत? काम धाम नहीं है? रहे, खाना पीना बनावत रहे, का त तउबात हम। ते हमसे जबान लड़उबे? जबान का, हमेशा उसे कहते रहत है। ओनहु जब नहीं तब कहत रहा, हमहू कहत रहत है। अच्छा, घर काम नहीं बाटे है। तो ढेर टिपिर टिपिर बात चलत बा, हाँ? तो ढेर बात चलत, हाँ? ढेर ते जबान लड़ावत है, हाँ? ओ ससुर नाती, काम न धंधा न तोहका, बस दिन भर तू सब चूल्हे में घुसरे रहा। तोहसी से एकदम हार गया है। हमें लायक हैं ससुर तो किथौ लायक नहीं है। ढेर जबान लड़ावत। अबे रोवत हो। अब हाथ। Oh no! धरा दू तीन लाठी तोहका हम। जितना जोगवा उतना मूड़े पे चढ़ी जाता हूँ। आई कोयरिया जौन धरे है? काट के ले आए कोयरिया। डाले हौदा में। अब जब गरुआ नहीं तब डबे बाल के ऐसे डाल देबे, बिना गरुआ डाल देबे। हौदा तो खाली पड़ा बे। अब ना तब बिगड़त रहत है। फिर बोलबे। अच्छा ना बोलब बाबू। ढेर जबान हमसे जिन लड़ाए। कोयरिया फेंकी बाटे। ओ ससुर नाती, पता न का, तूने का करत रहे घर में, बताओ? खाना उना नहीं बनाव दे का? अउ का करत रहे? खाना बनवावत रहे कि रोटी बेलवावत रहे? जब तक जिंदा बाटी तब तक अंगरा धरल ले, और जौन दिन मर जाब, वह दिन पता चले तोहरो। ढेर तोहरे सबको खून आवत बाटे। जाए दे, हम रहबे न करब। हाँ, आज से जो अपने मम्मी किहाँ, अपने बापू झेले, चाहे अपने बेटवा के मारे, चाहे गरियावे, इतना करत रहत तब हमेशा बिगड़त रहत, चार बात सुनावत रहत। अब हम ना रहब, चले जाब मम्मी किहाँ अपने। हाँ, इतना करत रहत तब अपन बापू ती झेले। हाँ। समझ में ना आवत हमरे, का करी हैं साथे हम। आ ससुर के चला है रामलाल। आवा ससुर, तोहका बीसन लौर मारब सार हरा, आज तोहार सब हम फाइनल कइ देब। अपने जियत बेन सार हरा तोहका सबके मारब। ए त घरे वाले से परेशान है ना ससुर से, हमार लायक बेटवा खिसरवा जौन बाटे, का बताई, ऐसी से हम और परेशान है। चला, आवा तू खेते में चलता, आवा, हमहू चलत है, आवा। आवा ससुर के, आवा। आवा। और चौधरी, हाल चाल सब बढ़िया बा? खेती बाड़ी ठीक ठाक बा? हाँ? बोलत नाई हा चौधरी। का हाल चाल? नीचे जर काटत जात है, अबे पूछत है हाल चाल? हाँ? बे तोहार भला भाई, तू तो वह छोटी बात बोलत हो। ई शोभा ना देते हैं उमर में। शोभा ना देते? अरे हाँ। तू सब जौने ढंग से चलत है ना, हमें खूब पता बा, जाने? अच्छा, ई बतावा चौधरी, का पता बा, कवन जर तोहार काटत बाटी हम? अरे तू सब जो निचमस करत है ना, हम जानत ही, हमें जिन पढ़ावा। तोहई भरम बा खाली मात, कुछ नाई ने। तू हमें भरमावा जिन, हमें सब पता बा, हमरे जिए ठंडाई जिन दे। ले, अब तू समझ न पउबा त कितना समझाई अब हम तोहई। अरे इतना बड़ा खेत बतावा, तू सब मारा एकदम मेड़ हमार काट इनाया। अबे चौधरी के हाल चाल ले आए है तू, हाँ? देखा चौधरी, तू बहुत बोलता है अब। ढेर के बात जिन करत है। अब ढेर के हम ही ना बतियाई, तू बतिया, हम ना बतियाई। तोहार खेत हमार खेत ना होई। कहो पर्वत मेड़ हमार तू काट इनाया। जौने दिन चौधरी नपाए ले बाबा, एक बीघा हमार कब्जा के है, और कायदे से बोला अब तू। जब तक जिंदा रहब, हाँ। तब तक हमार कुछ ना उखाड़ पाउबे। ना उखाड़ पाउब? हाँ। ना उखाड़ पाउब, बहुत बोलता है। अब चला काटा दिखाई थी। हम काटत है, चला, चला, अरे तू जो तो लोग में। ए चौधरी। No, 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 no. और चौधरी आला, आज हम बताए दे, रुका। काका, काका, कहाँ तई काका? अरे कहाँ बात है? अरे राम हो, अरे राम मारी ना सरवा, अरे राम हो, अरे राम, अरे राम, अरे सरवा मारी ना रे, अरे सरवा, अरे सरवा मारी ना रे। ये तोहका निपटाए आज हम जाबल। अरे राम, अरे राम, अरे बचा रे, अरे बचा रे, अरे राम। जा सारा उन्हें बहुत अंधेर फाने रहे। बहुत अंधेर फाने रहे। काका, काका कहत है, काका कपारे चढ़ा है। जा जवन करबे हो किहा, तोहार हम देखब। देखब तोहार। धान त बड़ा बढ़िया बाटइ। एकरे बाद लेकिन हमका परेशान करे बदे भेजे रही, जा देखियावा, जा देखियावा। अबे कालिन देख गए है, फिर पठाई देहन। इतना बढ़िया धान बा, रोज बताई, "हाँ बाबू, धान बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया धान बा।" नाही, जा देखियाव, जा देखियाव, वो हम करीत है। अब ये खड़ूस मनई हन, बोल देत, मार मूर देत हन, बड़ा डरव लागत है। चलत ही बताए देब कि रच के पानी भी सुखात बाटे, कहत हन ओका भर दे है। अब चली घरे तब बताई। राम सरवा बहुत मारे बा। अरे राम, पूरा हड्डी के तोरी ना है हमार सरवा, कहूँ देखात नाहीं है। अब का बताई, अगर हम नाटक न फैलाए होत भैया, ओढ़न न करे तो हमार जान निकाल ना होत। अरे सरवा बहुत मारे बा। अरे कहाँ बाटे रे? अरे मारी ना है सरवा, तब तो ना नउबे। अरे हड्डी तोरी ना है, अरे राम हो राम, अरे राम, अब कुछ समझ में नहीं आवत हमरे। अरे राम, तू ससुर एकदम नालायक निकल गया। अरे राम, अरे राम। अरे बाबू, अरे बेटवा, ई का हुआ? अरे बेटवा, उ रामलालवा बहुत मारे सरवा। अरे राम। केथा भी तोका मारे सु? अरे पूछबा जिन करा बेटवा। और कहाँ गवा? बहुत, अरे सरवा मार चला गवा। और काहे मारिस, केथा भी झगड़वा तू केहे रहे? ऐसे अरे बेटा। अनर्गल मार देहे सी। तू न जान भाई, बहुत पुराने झगड़ा चलत बाटे। अच्छा, एक दाईं जवन बतावत रहा, वो खेतवा के हाथे ने मेड़वा काटत रहा का? हाँ, हाँ, उहे सब झगड़ा चलत बेटवा। तो फिर काटेस का उ? हाँ बेटवा, बस वही जैसे बात करे लगे, सरवा रोवाई के बस मारे लगा लठिया छोड़ के हमरे। अरे राम रे। चलो, चलो। बहुत मारे करही ये तो। अरे राम रे। अरे मोरे। बहुत मारे। बाबू उधर। ये सरवा बहुत मारे। धावत ही। अरे राम। अरे राम, बहुत मारे सरवा, मारे बा। पूरा मललवा मारे सरवा। अरे राम रे। अरे राम। लेट जा, कायदे से। जानकी, ए जानकी। का है? का हुआ बाबू के? का हुआ बाबू के? के अरे मारे देखू ने, इतना मार देहे बाटे, कहत हन कि इनकर करिहाँ ओरिहाँ लगा है, टूट गवा बाटे। कवन नदिया गाड़ा मारे सो हमरे बाबू अरे, उहे रामललवा मारे से कहत हन। जवन बतावत रहन, कहत हन मेड़वा काटे बिदे। हाँ। एक दिन के मेड़वा रोज काटे जात बाटे। ते गायन उहे बोले न, खेतवा देखे गया रहन। कहा जाई खेतवा देखे आई हमसी। एकरे बाद इनका लगे बहुत मार देहेस। और एनहु कहत हन उलझ गयन ओसी। एनहु तो नाई कम बाटेन है, जैसे घरे देखात हन, गोसा से बहरे देखावत हन। हमका तो भेज देहन खेत देखई के, हम खेत देख के आवत रहे तो देखे गिरे रहे, नाहीं तो पता न का होत है इनकरे। जैसे घरे चिल्लात, वैसे बहरो चिल्लात होई ही। मान ल घरे के मनई बर्दाश्त करी, तो फुलको बर्दाश्त अरे, उ जवान बाटे, ये बुढ़ापा रहेन। अरे राम तो लेकिन ये उलझ गए। उनका सर्वनाश हो जाए, हमरे बाबू केतना मार देहे हन, हैं? ऐसा कर तू, सुना पहले। हाँ। इनका छोड़ा, लाठी ले आवत है। डंडवा निकाल ले चली मारी। लठिया ले आवा तू, एकरे बाद हम उनका निपटाइन देई आज। चुप रहा, पहले दिमाग से काम समझा, ऐसे लठिया जी निकाल ले, ठीक है, तो मारे आई है। इतना करड़ तो पर यहाँ का बाबू। अरे राम होए, नदी के गाड़ू तो फरी पर इतना मार दिया हमरे बाबू के। हमरे तो बहुत गुस्सा लागत है, आज मिल जाए तो उनका हम मारिन डाउ। ए, रची हम खाती अपन जवनिया कमाई निकाला करत ना ठीक बात है। ए बाबू। बेटवा। हाँ बाबू, बतावा। ये बना, तोहका हम पहले सब कुछ बताई दे रहे बेटवा। ये ख्वाहिश हमार बेटवा पूरा कइ दे। गाँव वाले से हाथ जोड़त है भैया, है ना? हाँ बाबू, हम तोहार ख्वाहिश जरूर पूरा करवाउबे। बेटवा, यही ख्वाहिश बेटवा। हाँ बाबू, बतावा। हम जियब ना। नाही बाबू, ऐसन काहे बोलत है? ऐसन मत अगर तू ना रहबत, के देखे सब कुछ? अब हमार बेटवा, वही ख्वाहिश पूर कइ दे, जौन तोहका बताए ही बेटवा, अब हम जी न पाउब। बाबू, हम भुलाई गए, फिर से बताई दे। अरे बेटवा, ए, पूछ लो का बाबू, ख्वाहिशिया बाटे है। हाँ बेटा। ठीक बाबू। हाँ बेटवा। हम ठीक ना साथ देने से गलती। हम तोहर ख्वाहिश जरूर पूर कराउब बाबू। हाँ बेटवा। जरूर पूर कराउब। लेकिन रामलाल के हम ना छोड़ब। बाबू, इतना मारस नदिया गाड़ा तो कहू। ये बाबू का होता है? बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू। बाबू लागत खतम होइ गए। बाबू। ए भगवान। बाबू। ये देखे, सब कुछ इतना देखत रहे। ए बाबू। अब तक गाँव वाले हमका सभी का उन्हें जिए दे। अरे नदिया गाड़ा जस मारस मेरे बाबू को। ए भगवान। अरे राम हो, काहे कितना झगड़वा करत रहा बाबू? अरे राम हो। अब हमार के देखे। अरे माँ बाबू। चला भैया, रोवा जिन। जाना विधि विधान हवे। उठा। नहीं, सब कुछ देखत रहे। भैया, हियाँ आवा। भैया। हाँ, चाचा। उठा। ये नहीं, सब कुछ देखत रहे ना, हमार के अब का करबे? विधि विधान है, विधि के जौन मंजूर होत, वही होत है। अरे, हमारे बाबू कौन ख्वाहिशिया रही हो? भैया, उठा। तोहरे बाबू का ख्वाहिशिया रही भैया? चाचा, बताओ। बताइ दे। उनकर ख्वाहिश जरूर पूरा करत जाए। बिल्कुल किया जाए भैया, मन कौन दिक्कत बा? अब हम बतावत हई। बतावा। हाँ, बताओ भैया, का ख्वाहिशिया रही तोहरे बाबू के? चला, होइ जे ठीक बाटे, अगर ये ख्वाहिश उनकर रही। तो पूर कइ दिया जाए, का करे, पूर गाँव देश बाटे, सबके मिल के पूर कइ दिया जाए, कवन दिक्कत बा? चाचा, अब उनकर अंतिम इच्छा ये रही कि हमार ऐसे ऐसे कइ दी। हाँ, ठीक बाटे हो, चिंता के बात ना, चला हो जाए, चला। हाँ। भैया, बाबू के जवन इच्छा बाटे, इनकर पूर कइ दे जा। इनका पलटा। चाचा, तो तोहका जवन पता है। हाँ भैया, सबके जवन बाटे जुटा बटुआ है और इनकर इच्छा पूर कइ दिया जाए। हाँ भाई, पूर कइ दिया जाए। ना? हाँ, हाँ, नहीं, आत्मा शांति ना बगल मिले। करा, बगल करा, बगल करा। डूब जाए, हाँ, हाँ, हाँ। हाँ, दाबे रहा। हाँ, ठीक। चल अब रोवा रमा जिन, अब ले चलाओ, चली तीरे। अब तो इच्छा पूरा कइ दे अपने बाबू के ना भैया। भैया। हमार एक्कै सहारा रहेन। अब का करबा, इच्छा का पूरा कइ दे ना। चौधरीवा के मारी तो कुछ बचिन नहीं पावा सरवा, ओख बजी हरदम करत रहा तू। चौधरीवा सरवा मरि जात ठीके रहा। इतना बड़ा उखमज बा, काउ कही, पूरे गाँव के परेशान किहे बा, और घरे परिवार जना परेशान किहे बा। ऐ सोचत रहे इतना तालाब सरवा खेत बुड़ जात है, एका खोदवाए के साला मछरी पालन करवाए दे, तो कुछ का ना है कि आवत जात रहते। चलिए देखी, बड़ा मनई जुटा है, वह का बात है। अच्छा, देखी तो इसके हो। ए भैया, हला ही आवत है। अरे, बड़ी भीड़ मची हो चौधरी जी, वो दुअरवा। पता न भैया, कहनी के उनका चौधरी के मार देहेस। मार देहेस? हाँ, और ना गड़िया में खूंटा था, उनके गाड़ा बाटे। अच्छा? हाँ। मर गवा? हाँ, मर गए हैं। अच्छा, चल तू तो, हम आवत है, देखत है। ऐसा करी, अब 112 लगाए कि हन बझाइन दे, हमहू जाई बच। Hello sir. हाँ, बोलिए। जी सर, या हमारे गांव में अभी अभी एक अचानक दुर्घटना घट गया। क्या बात है? वो उनके घर वाले उनके में खूंटा ठोक करके मार डाले। कहाँ पे, कौन सा गांव है? बस यही रामपुर गांव है सर। अच्छा, अच्छा, आपका नाम? हमारा नाम है रामलाल। रामलाल। जी सर, जी। गांव? गांव रामपुर। रामपुर। पोस्ट क्या है? पोस्ट वही है जलालपुर। जलालपुर। जिला क्या लगता है? जिला है कपसेठी। और आपका थाना? थाना है सराय ममरेज। अच्छा, चलिए ठीक है, अभी 15 से 20 मिनट के बाद जो है पुलिस पहुंच रही है। जी, जी, जी सर, जी, जी। ठीक है, ठीक है, रखो, धन्यवाद। चल, आदमी का कफन दफन किया जाए, का करबा? होनी बड़ी परबल होत है, वो हो जाए। अरे, के पुलिस के फोन कर दिए? पुलिस आवत है। चाचा, हम तो ना फोन किए रहे। सर, लग रहा है यही है। पूछिए सर, क्या बात है? क्या हुआ? फोन कौन किया था? जी सर, मैं किया था। क्या बात है? अरे साहब, इसमें मार दिया ना, और का बात है? साहब, हम नाय मारे, बतावत रहेन, इनका उठाए के ले आए, हमका खेते के भेज दे रहेन, हम उठाए के इनका ले आवत रहेन, हमका पूरी बात बताएन, कहा कि उहे रामललवा, अब ये नहीं है रामलाल। एकरे बाद कहा कि हमका लाठी से मारे से वही जमीनी के बंटवारा रहा, एकरे बाद मेड़ काटत रहेन, वही बोल देहन, मार देहन, एकरे बाद मर गए। ये मारने से खत्म हुआ? हाँ, ये नहीं मारे अरे साहब, देखा ये का हुआ, हम मारे हैं कि का कहे हैं सबे, देखत पहले आप। देख लें साहब, टोई ले। अरे सर, ये क्या है? अब बतावा साहब, देखा, यो हम ही के है। हमका तीन तेरह बतावत है, मार, मार बुढ़ापा के। इसको खोलो। देखे, हमका बझावे चाहत है सबे। ये सर, ये तो लग रहा है खूंटा ठोके हैं। साहब, ये हमार से केहू ना है, इनकर इच्छा रही साहब। देख लीजिए सर, अब ये बोल रहे हैं इनका इच्छा है। मरद मरद हमसे कहेन, कहा हमारी इच्छा ये पूरी कइ दे। इच्छा पूरी करत है, मार मारे सबे लगावत है, रामलाल मारे नहीं। देखें? नहीं साहब, ये झूठ बोल रहा है, यही मारा है। अभी ये मुकदमा लिखा जा रहा है, शांत रहो। क्या नाम है तुम्हारा? राज पटेल। आपका क्या नाम है? हमारा नाम सत्यमयी। आपका नाम क्या है? वही साहब, रामलाल। चलिए ठीक है, लेकिन लाश को पोस्टमार्टम भेजो। हाँ, चलो उठाओ, लाश लेके चलो, चलो उठाओ, आप उठाओ, उठाओ, जल्दी उठाओ। अरे साहब, हम कैसे छुई? अरे उठाओ, उठाओ। गंधा रहे हैं, तुम्हें समझ नहीं में आ रहा है? उठाओ। ओ दादा, जाता सब मारा। अरे, चलो।